तू आराम आराम से तू पीटत रहे। चला एक बार बैठा, बोलावा तू, देखी पहले, बोलावा, बोलावा। दुलहिन, ए दुलहिन, हियाँ आवत। अरे रच पीटत रहे बढ़िया से। अब बोला। बाबू? कहा चाहे दुलहिन देबू? का देबै, तू अंडा बंडा बोलत रहे, बुढ़ाई गया, तोहरा सहूर नाई बाटइ है। अरे दुलहिन माने खाना पीना बनाऊ, ओका कहत ही, पता न कहाँ सोचे लागत हो। हाँ, तू यस बोला, खाना पीना तू कहा था देबू, हम का देई, उल्टा सीधा तोहरा समझ में आवत है ना, का देबू? अब तू खुदे उल्टा सीधा सोचत हो, हम खाना पीना के बात करत ही, बुढ़ाई गए मान ला, आगे बोले पीछे बोले, तोहें बताए ताऊ ना। हाँ, तोहरा सहूर नाई, बुढ़ाई गया, खाना पीना मनई कहत खाना पीना दे, तू कहा था देबू, का देई? अरे खानवा ही कहत ही। रह जावे, तोहरे बेटवा के बताई थी। अरे। हंसा जिन। हाँ, हंसा ना। ये हंसत रहा दिन दे। हंसा जिन जैसे। हंसा ही ना यार। खाइए हो तब देखा बहुत संभार ले जाई थी। हाँ, हाँ। सुनो तो ना। ठीक बा, लेकिन हंसा जिन, जैसे बोलत रहा ना, ऐसे गुस्सा हंसा जिन। वैसे मान ला हम, हाँ। मान ला बाबू उल्टा सीधा बोल। कैमरामैन, तू अपन बढ़िया से खिंचाबे, रुका रहा, रेडी जिन करे ना। हाय भाई, देखो हम लोग का शूटिंग आज चालू होने जा रहा है, हम लोग शूटिंग कर रहे हैं अभी, एक दो बार रिहर्सल कर रहे हैं, उसके बाद शूटिंग करेंगे। कैमरामैन हमारे नीलेश कुमार खड़े हुए हैं, इधर भाभी जी खड़ी हुई हैं और इधर हमारे दादाजी। दादाजी, तो सीन चालू होत बा ना? हाँ, सीन चालू होता है। अच्छा, अच्छा, पीटे बढ़िया से ने? अरे, पूरा छोड़ा दे। चला, ठीक है, चालू करी तो। चला। एक बार फिर चेक कर दे भाई, जल्दी से हम चेक कर लिए। तू गाना गा दे, गाना गावा। गावा, गावा, गावा। गावा, गावा। गावा, देख रे। कि घर से बाहर निकली टोकेला सोनार सैया जी, घर से बाहर निकली टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी। हाँ, ऐसे गाना गाए ले, फिर एक दुइ बार रख के तब देखे क्या के दुल्हनिया के बोलाई। डाले ही, अब ससैया वहाँ ठहराओ, भूख लग गई, दुल्हनिया के बोलाई, देखी कुछ बना बा कि ना। नहीं, नहीं, बैठी रहा, मतलब रिहर्सल। दुल्हन। अबे बतावत है। हे दुल्हन। बोला। हियाँ बोला, आवत। बोला, मान ला यो। हाँ, तब बोल। का बाबू? केथा बरे बोला? ऐसे देखो, प्रेम से बोला। का बाबू, केथा बरे बोलाया है, ऐसे। बोला। का बाबू, केथा बरे बोलाया है? अब दुल्हन बोलाए यहाँ भी नहीं। अरे दुल्हन, देबू ओबू, ई भी तो बोलाए है, ऐसे ऐसे बोला। अरे दुल्हन, देबू? का देबै बाबू? ज्यादा जिन चुहका, ऐसे जैसे का देबै बाबू, उल्टा सीधा बात का देबै बाबू, का लेबा तू हमसे? ऐसे। देबै बाबू, तू बहुत उल्टा सीधा बोल। नहीं, का लेबा हमसे? ये बोला रहा जी, मजाक है। जैसे बोलन देबू दुल्हन, तो कहते, का लेबा बाबू तू हमसे? का लेबा बाबू तू हमसे? हाँ। अरे खाना पीना कहत ही। हाँ। हाँ, तो यस बतावा, खाना पीना कहत है देबू, लेबै तोहसे का लेबा? बुढ़ाई गया, तोहरा सहूर नाई बा। दुल्हन, तोहार दिमाग खुदे पता न कहाँ भटकत रहत है। मांगत खाना है, कन्नी कहाँ कहाँ सोच ले जात हो। सोच ले जात है बाबू। हाय गाइस, चलो तो अब हम लोग आपको शूटिंग हो जाएगी तो वीडियो में दिखाएंगे। अभी हम लोग चलते हैं शूटिंग चालू करने, क्योंकि देर हो रहा है। चलिए।